हाँ, चला सूरज, टाइम हो जाता, टाइम ज्यादा हो जाए, मास्टर मारबो करी। बहुत मारा थी साला। आओ चलिए। चला सूरज। ए सूरज, स्कूल नहीं चलबे का यार? का स्कूल, ये काबू पे आइए नहीं है मेरे पास यार। काहे, का भा? वो मेरे घर में मास्टर मारे ने, फाड़ के भाग गया। हाँ, वो मारा सार, बहुत मारा था। बहुत मारा था यार। हम एक काम बताई तोका? हाँ। बैगवा कहाँ तुम्हारे लेके? बैगवा लायक नहीं। नहीं, बैग नहीं। निकालो ना बैगवा। बस्ता ले। हाँ, निकालो ना बैग बाहर। सब ये बस्ता एक रुमाल ही है। बस्ता यार, मस्त है। अरे। अब ये किधर गया? ऐसे चल रहा है। हाँ? सब फेंक दे, फाड़े रे दोनों का। फेंक दे, वो फेंक दे। अरे यार, ये साला। हम बताई थे, मास्टरो बहुत मारा सारू। हाँ। सूरज के ईंटवा भरवाई देते हैं इनका। हाँ, हाँ। ज्यादा बोली, ईंटवा लिखा के मार देवा जाइए, फूट फाट जाइए, भाग चले जाए। यार। ना? हाँ। भाग, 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 सारे का। भाग, भाग सारे। मास्टर देखा नहीं है ना? मास्टरवा का देखी? हाँ। वो तो थोड़ी नहीं मालूम है। हमारा खोपड़ी। आवा चली, स्कूल आवा चली, आवा, आवा सूरज चल। चल, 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 तू सब आगे चल, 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 चल। आवाज मारे एकदम ठंडा हो जाए, बोल। अगर आज कुछ बोली सुधे। हाँ ना, भी का जुआड़ है, एक आधी ईंटो भरवा दी। हाँ, हाँ, हाँ। चला। ये वाला स्कूल बंद है, अपन लोग दूसरे जगह पढ़ाई है। चला, आओ। चला यार। हाँ यार। एक तो इतना दूर स्कूल खोले, हम उसी भीटा में गेला। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। टाइम ही आवे के। प्रणाम। अरे का बा गुरुजी, लेट है, इतना ऊंचे पहाड़ पर स्कूल खोल दिया, चढ़े में गिर गए, लाग जाए कि लड़का के नहीं यार। इतना गुरुजी। कमजोर लड़का की एंट्री नहीं, बड़ा मजबूत लड़का की एंट्री है। अरे, पढ़े लिखे में तो मजबूत है ना। चला, चला, बैठा, बैठा, अपने अपने जगह बैठा। अंदर तो दारू ठेको नहीं खुलता है। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। लड़ाई नहीं करेगा, मास्टर जी होती ना। मास्टर बैठा। बोरिया निकाल, बिछावा दे, बैठा, बैठा। ये ना कि झिल्ली उल्ली बटोर के लाया, पूरा बोरिया है, बोरिया बैठे वाली। हाँ यार, चला, अपन अपन मोबाइल निकाला। बदबू आवत है बोरिया। अपन अपन मोबाइल निकाला। मोबाइल? ऑनलाइन पढ़ाई हो जाए। तो बस्ता काहे मंगवाया? नाश्ता मंगाया है तू? बस्ता मंगाया, जो लोग बहुत कमजोर है, भूख लग जाए थोड़े लोग के जल्दी। लेकिन इनके पास मोबाइल नहीं है गुरुजी। मोबाइल नहीं है? नहीं, नहीं। मोबाइल नहीं है हमरे। हमारे पास मोबाइल नहीं है। हाँ, हाँ। इनका जाए घरे पढ़ाई। एक मोबाइल है के पास, नोकिया टीन वाला। डब्बा है, मोबाइल डब्बा है मेरे पास, बस मोबाइल घर में ले ले। मोबाइल के डब्बा ही ले रहा है, खेले तब तक। ठीक है, हाँ। अरे, तुम्हारा नाम कितना है गुरुजी? ये मेरा नाम लिखा है ना तुम्हारा? हाँ। हमारे तो हाँ, ये स्कूल में नाम लिखा है ना, भले बीटेक है, लेकिन बढ़िया स्कूल है। बहुत ना, बहुत बड़ा छिनरा है। हमारे झुनझुनी पड़े थे, बैठे नहीं पाए थे। बैठे नहीं, पूरी झुनझुनी नीचे से उतार दे बा। बैठ नहीं पाए थे। ये तो पढ़ाई में सबसे पीछे है और झुनझुनी पकड़ती आई है। ऐसे पढ़े में झुनझुनी पकड़ निकाला, सबने मोबाइल निकाला अपन अपन। मोबाइल तो हमारे पास नहीं। निकाल, निकाल मोबाइलिया। दिखा दो, बोल दे। आदमी के क्या, हमारी रिचार्ज नहीं। चोरी करत है यहाँ दुकान में। हमारी रिचार्ज नहीं। अरे चोरी नहीं ला रहा नहीं, बाबू दिला रहे नहीं के। खरीदे है का? खरीदे लिया। जहाँ ये दिलाओ, जहाँ बाबू दिलाओ, ये रखा रहा नहीं, रखा रहा नहीं। हाँ, हाँ। चला सर्च करा। हाँ, बोला गुरुजी। बोला। सनी लियोनी जिंदाबाद सर्च करा। हैं? हाँ? ये कब से आवेला गुरुजी प्रश्न में? इस साला गुरुजी का सिखावत है। सनी लियोनी। क्योंकि अच्छा खासा लड़का पढ़ के आगे पहुंच जाए। ठीक है। हाँ। ठीक है गुरुजी, लिख लेते हैं। ठीक है। ए, सनी लियोनी की फोटो। सनी लेवत है फोटो। ए, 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 सूरज। हाँ। ओमा मात्रो बदल के ले, सनी लियोनी मात्रो के लगी। सनी में। हाँ। यस। यस। लाई। मात्रो भी लगा पाए। एक बार कहा ऐसे बोल दे, ऐसे बोल दे, सनी लियोनी की फोटो आइए। सनी लियोनी की फोटो एचडी वाली। हाँ। सनी लियोनी की फोटो एचडी वाली। हाँ, हाँ, आइगा, आइगा, हमरे में आइगा। या गुरुजी देखा ही है ना? हाँ, ये लड़की ऐसे है कि देश का सबसे विकास, सबसे ज्यादा पैसा कमाए वाली इकलौती लड़की है। का बात करता? हाँ। और ये बहुत अच्छा पढ़ाई करावत है। बहुत लड़का के एडमिशन कराया है स्कूल में। ये फॉलोअर बहुत ज्यादा है। हाँ, हाँ। फॉलोअर इधर खोले, फॉलोअर पर आते हैं गुरुजी। आप लिखावा मियाँ खलीफा। मियाँ खलीफा। ए, हमरे चलते नहीं, गूगल में नहीं चलता यार, बोले वाला बंद हो गया। नहीं चलता है? मास्टर जी, हमारा गूगल खराब हो गया, बोले वाला मौने से। चपराक मारब ना कि लोट पड़ जाबा कोई। लौटी नहीं है यार ये तो। अब सब जने हाथ आगे करा। आगे। ऐसे हाथ निकाला सब जने। कह दा, आज से हम कसम खाते हैं। आज से हम कसम खाते हैं। कि माई बाप के को बात न माना। माई बाप के को बात न माना। और जितना पैसा कमा, जितना पैसा कमा, पूरा दारू पियब। पूरा दारू पियब। अरे, अरे मास्टर, हम एक तो है मास्टर। मतलब गलत सिखावता है यार ये तो। यार, माई बाप के साथ चला ना रहा, लेकिन दारू आगे हट कर। जितना पैसा कमा, जितना पैसा कमा, उतना सब उड़ाए दे। उतना सब उड़ाए दे। उड़ाए दे। और दारू जी भर के पियब। दारू जी भर के पियब। कौनो भी नारी में लोटत पोटत रहब। कौनो भी नारी में लोटत पोटत रहब। का यार, चूतिया का उल्टा पुल्टा पढ़ावता है यार, तुम पढ़ाता। ये साला उल्टा पुल्टा पढ़ावता है यार, उल्टा पुल्टा पढ़ाता है तू लोग यार। सुनो, नहीं होता है का? हाँ, कोई भी सिखा दे, पढ़ लेता है यार। नाम बदनाम कर देता अपने स्कूल के यार, इससे। अरे, तू नाम अच्छा नहीं होता, बदनामे के लिए देख ले। अब की बार हम नाम कटाए लेबे यार। का होई ओसे? ओसे दिमाग बाढ़त है। एका पिया, एके दिमाग नहीं है। एका महुआ पिया, देसिया। एका महुआ पीस के पियावा। और तू एमा का लेके आया है? इस बस्ता में का लेके आया है? कापी है एमा। दिखाओ कापी, कौन कापी है? कहाँ से कापी की ना ले मास्टर जी। नहीं, नहीं। ये नाम दिखाओ तो इन्हें। इनके घर घरे बुलावे हम ना। मास्टर जी, इनके घरे हम घरे बुलावे तो इनके कापी भी खतम हो गए थे, न अपने पास पैसा मांगे थे, हाँ। तो रास्ता में इनका बेसवा के आए थे। दिलाए, अपने सामने दिलाए। हमका देखे के, हम कुछ, हमारे लोग चेक कैले हो झूठ। नहीं, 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 दिखा बुढ़वा, मिठाई उठाई लाया यार, खाए खातिर। नहीं, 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 कापी पेन रखे हैं। अबे घर जा लगे तो देख लिया है ना मास्टर जी। नहीं, खा लो, खा के फिर। दिखा दो, दिखा दो। ई का या? अरे गुरुजी, इतना अच्छा पढ़ाया ना हमका कि समझ लगे बच गया अब की बार। ऐसा हमार कपार फोड़े खातिर लाया है। हाँ, लेकिन पढ़ा गया सही नहीं, उन्होंने पढ़ाई बहुत अच्छा लगा गुरुजी। मारे खातिर ला रहा मास्टर जी। हमसे कहा रहा नहीं, लेकिन अच्छा पढ़ा दिया ना। अच्छा पढ़ाई खातिर कहा यही कह दी। यही भराई पत्थर और यही रहा पत्थर भरा हुआ। ये लोग हमका सिखाए नहीं। अरे नहीं गुरुजी, का वो गलत, आपको वचन दिया, कभी वचन दे, वचन। कनवा में सुना क्या? नहीं गुरुजी, अगले बच्चे सुना दे ना। 25 तारीख को आवा। आवत ना फरवरी में। यही अब पढ़ाया, यही काट। मास्टर जी, हम कल सुना देबै, काहे कि कल गुड़िया ने, हाँ, कल तो छुट्टी रही, परसों आके सुनाओ। परसों सुना देबा? अच्छा वाला सुनाओ भाई। हाँ? हाँ, हाँ। ठीक है। नमस्ते गुरुजी, जाते हैं। हाँ। जाते हैं।